जय श्री कृष्णा, राधे राधे। और आजकल भैया ना चेहरा से सब बहुत सुंदर रही, लेकिन अंदर केकरे का भरा बा ना, उ समझ पाउब बहुत मुश्किल बा। त ऐसे ना चेहरा से थोड़ा खराबइ रहें, थोड़ा बदसूरत रहें चले, लेकिन सीरत अच्छी रहे, चरित्र उनकर अच्छा रहे कि जौन कि समाज में अच्छा संदेश दें, समाज में अच्छे से रहें। आरी बगले रहे बिना ना सोचे के पड़त है कि कैसन इंसान हन, कैसन नाई हन, के कैसन बा, केकरे मन में का चलत है ना, कुछ कहा ना जाए सकते। अगर जे खुद अच्छा ना रहे ना, उ अच्छा संदेश समाज में कभी ना दे। ते बदे थोड़ा सा खराबो इंसान रहे ना, ओकर मन अच्छा बा, उ अच्छा बा, अच्छा इंसान बा ना, वही के साथे संगत करे चाहे। संगत का स्वभाव बहुत खराब होत है। अगर इंसान अच्छा रहत है ना, तो संगत केहे से अपनो स्वभाव बदल जात है। अब अगर इंसान अच्छा ना है, ओकर संगत हम कइ लिहे ना, तो हमार दिमाग को अपने आप डाइवर्ट कइ दे। इतना ज़्यादा हमार दिमाग डिस्टर्ब कइ दे ना, हमार केतना अच्छी बुद्धि रहे, वही के तरफ मुड़े, खराबे तरफ जाए। ते बदे अच्छी संगत बहुत जरूरी होत है, अच्छी संगत करे चाहे।